बहिनी, हमरे घरे क हालत इतना खराब होइ गया है, इतना खराब होइ गया है कि हम पब्लिक के सामने काव कही। अपना तो परदेस में रहत हैं हमरे हस्बैंड, जौन बाटेन हमरे पति देव। आपका सबका पता है, हस्बैंड के मतलब, फुल फॉर्म के मतलब पति देव होत है। वो तो अपना परदेस में रहत हैं, हमें तो छोड़ गएन हियाँ गाँव में। गाँव में बहिनी ठंडी के मारा हम बटोर के देखत है, सिकुड़ी गए है। इतना ठंडी होत बा, इतना ठंडी होत बा, जितना बतावा उतने कम बा। इनका हम कहे कि हमहू के लेके चला मुंबई, हमहू मुंबई में रहब, हवा बयार लागे ना, हमहू मुंबई के हवा लेब ताजी ताजी। तो कहत हिन का, तू वहीं गाँव में ठीक हो। अब बताओ, यहाँ हम चुचुक के नेनुआ होइ जाबे, अपना छोहारा भरे हैं फूल के। तो थोड़ा इनके सबके तो समझ में अउबे ना करत मनसेधुअन के। मेहररुआ ठंडी में बटुर जइहैं, अपना फूल के गुब्बारा भय रही हैं। कहो नदिगाड़ू, कहत हिन तहार भेजा खराब बा। अरे हमार भेजा खराब होत तो मुंबई में रहत्या? ई बतावा, अगर हमार भेजा खराब होत तो सब मुंबई में ना रहत्या, तो हमहू मुंबई में रहते सबके सथवा। तो कहत हिन का, मेहरारू के दिमाग न होए तो मैला खाए ले। एमन कौन दिमाग बा बतावा, एमन कौन दिमाग देई, कौन दिमाग करी? हियाँ ठंडी के मारा जान सिकुड़ा चला जात बा। परिवार वाले कहत, "करतू नाय कुछु, करतू नाय कुछु।" जब देखा तब फोनवा में घुसी रहा, फोनवा में घुसी रहा। कहो भैया बहिनी, फोनवा फूटे तबे तो घुसब, फोनवा में घुसी कैसे? दूसरा पहिले डायलॉग ही होइ गए इनके सबके। और कहत हैं, "चिल्लू पानी डूब के मर जा।" अगर चिल्लू नाक में ऐसे रगड़ब तो मरबो तो ना करब। हर विधा से तो नरक बा। ठंडी के कपड़ा खरीदे कहे, एक ठी ठंडी के कपड़ा खरीद देते, तो कहत हैं, "हमरे पैसे नाई ना बहिनी।" तो इन सब बतावा दीदी बहिनी, कैसे हम करी इनके साथे रही, जो हमें ठंडी के कपड़ा न खरीदिहैं। और ठंडी के कपड़ा खरीदे के चक्कर में जानती हो, कहत हैं, "उतना कपड़ा खरीदू, रजाई में ओढ़ के बैठी रहा।" रजाई ओढ़ के बैठी रहा तो कमवा के करे? इतनो ना समझ में आवत बा उनके, तो हम बताई करी का करी। अकेल के होए तो कैली, और आठ ठी लड़कियाँ पैदा कइके चल पड़ा हैं। अरे उनका फुकौनु कहाँ फूकी, उन्हों सबके तो लागत है। लड़के के तेल साबुन लागत है, निरमा लागत है। ठंडी में जानतो कपड़ा सुखात ना, कम से कम चार कपड़ा तो लड़कन के जरूरी रहत है। मनसेधुअन के करे के पड़त है, तब उनके गाड़ी के तरह हवा खसकत है। जब वो सब कभो किहे हों तो पतो चले, कभो करते ना तो पता का चले बहिनी। हमहू तो एकदम परेशान है, एकदम कचाई गए, एकदम जियरा उबियाई गए बा बहिनी, एकदम परेशान होइ गए हम। परिवार सब कहत फैमिली है, कौन फैमिली? परिवार बोली थे हम, परिवार जानी थे। का फैमिली ऐसे काट के रहा, कौन फैमिली? परिवार जानी, फैमिली ना है। ना तो हम तो चढ़ लेब अबकी नोटा पे, अबकी दाब देब नोटा, ना पट जाइए ये ठंडी में, अगर हमें ठंडी कपड़ा ना मिले तो। जब देखा तब इहे दशा होत है। लड़िका पैदा किहेन आठ ठी, कौनो नाक बहे, कौनो पोटा बहे, कौनो काजर बहे, कौनो तेल बहे। अरे उनका देखी का आपन मेकअप के सामान देखी? कहूँ लाली चुकी, कहूँ काजर चुका बा, कहूँ लाली चुकी बा, कहूँ बिंदी चुकी बा, कहूँ सेनुर चुका बा, कहूँ कुछ लेके बा, कहूँ कुछ। जीभ बा लड़कन के तेते, जीभ इनके लड़कन के एकदम उहिवाए देहे हैं। 500 रुपया देइहैं, खर्चा पूर करइहैं। हम अबकी नदिगाड़ू फूँक देब, जर जइहैं, जौन हो जाए, आपन लड़किया पैदा केहेन त आपन करें। बहिनी, हम एकदम उबियाई गए हैं गाँव से जान। अपना परदेस के हवा लागत बा, परदेस के हवा में चलत हैं। हमें तो हियाँ गाँव के प्रदूषण लाग लाग हमसे लोग जात है। गाँव के प्रदूषण में सब का बहुत अच्छा बा, गाँव के प्रदूषण लाग लाग हमार जिंदगी के झंड होइ जात बा। अब हम करी काव करी? थोड़ा आप सब अपना राय देत जइहें और अपन कमेंटवा जरूर कइके बतावत जइहें बहिनी भैया कि सबके घरे के मनसेधुए वैसे हैं कि हमरे सथवा ऐसे होता है। तो आप लोग प्लीज़ कमेंट कइके जरूर बताइए। फिर आप सबको आगे वीडियो में मिलते हैं, तब तक के लिए जय सिया राम, सीताराम, नमस्ते, बाय बाय।